ए जिज्जी, का खनवा में बनाई आज? आज उनके घर से नेवतवा आए बा। तो उनके नेवतवा आए बा, ले सपहरिया आए बा, केस बा, बिटिया के बियाह हुआ, का जानी केस खवइहैं, कुछ न कुछ तो बनवही के परी। बनवारी, तू बतउते काहे नहीं कि केस नेवतवा है? तू ही तो बताइ गई ने, केका बताई ने? काहे नाई खवइहैं? खवइहैं तो हइये, सबे खवावत है, कुल भाई पटीदार खवावत हैं तो नाई खवइहैं? कहि के तो गए हैं सपहर नेवता। तब ठीक बा बहिनी, थोरे बनाइ लो कुछ जुनिया आए भरे का। और दोपहर नहीं 3 बजे, 4 बजे हमें लागत है खवाई देइहैं जल्दी ये। कहीं भाई बाराती आई तो बाराती के स्वागत करिहैं कि भाई पटीदार का। ठीक बा, तो हम सोचत बाटी खिचड़ी बनाई लेब और थोड़ा सब्जी बन लेत बाटी। हाँ, बनाई लो खिचड़ी, ठीक रही। संझा पूड़ी उड़ी खाए तो खिचड़ी ठीक बा। ई बताओ ना, तू पाँव पूजे कुछ ला है ना कुछ, आखिर बिटिया हो, पाँव नाहीं पूजे के बा? ऐसे मुँह लेके चला जाबो? अपने बच्ची के तो दिहे रहिन, बर्तन दिहे रहिन, फूले के एक ठो अंगूठी दिहे हैं, तो का अपना नहीं कुछ देउ बा? कहे तो रहन, कहे रहन सारेन से, 1 रुपया कौनो दिहिन, कौनो दिहिन? नेवता में हम कहे रहन 10-15 हजार के खर्चा बा, जब वो दिहे हैं तो दिए के नाई परी, लेकिन कौनो सारेन के दी, दोनों जने के फोन ले किहे रहन कि नाई, चिघारू को और लोलई के। दोनों जने के फोन किहे रहन। एक जने कहिन, "ठीक बा भैया, ठीक बा भैया," और ओकरे बाद ऐसन बात करत हिन जैसे कौनो सुनते नहीं सारे। अब का करी हम, कहाँ से ले आई, कहाँ रुपया धरे बाटी हम, कितना हम कमात बाटी, कैसे खर्चा पूर होत बा, उहे हम जानत बाटी। त मुँह में करिखा पोत ले जाया, पोत लिया करिखा, चार मनई के सामने जब ही समाज में से देई तो करिखा पोत लिहो। बिटिया हुआ, बैठकी में कुछ देवे के लागी, कुछ विदाई में देवे के लागी, एक ठो साड़ी कपड़ा रहत रहा, अब बिना कुछ देहे ऐसे चला जाए। अब बलउओ आए बा, अब जाई पहले हमन के, अब बारातिन के खाना पीना खइहैं, गाड़ी में जाई, फिर संझा के सबेरे बासी खइहैं, मन जाई, फिर बैठकी में जाई, तो का खाली माँ लेके चली जा, का दिया दुआरे के चारे में जाई। अब भाई जाए परबे करी, जाओ और जो हमसे व्यवस्था होई, नाहीं तो हम जात बाटी उधार बाड़ी खरीद के लाइब, बाद में गन्ना फन्ना के पैसा आई तब ओकरे बाद दई जाई, का करब? दिक तो हइये बा, अब उधार बाड़ी लाइब, नाहीं अंगूठी तो पाँच बर्तन तो लेबे करब, उतना तो देबे करब, हम लेके आइब सजवा तक, पौवा पूजे तक में तो हम लेबे करब। तब जात बाटी हम देख लेत है, एक नाहीं तनिका दुआरी के नाहीं है कहीं कि झक में नाहीं। को बहिनी चटकीला, तोरे लोगन यस हाथ गोड़ धोए धोए बैठे हो, जैसे कोनो कमाई बा दादा, बिटिया बियाह परा बा, इतना नीचिनते बैठी हो। आओ जीजी, आओ बैठो, आओ बैठो, कुछ काम नाहीं, कुल मनई तनी करत बाटी, का करी, जीव दिए को फायदा बा, जौन जेका करबो तो उनके करबे करी। ये दुनो जनी बैठ के तनिका देवरान जेठान राय सलाह करत रहन कि काव काव बहिनी कुल चीजिया तैयारी होइ गई बा। अपने हिसाब से तो हमरे लोग कुल कइ दिए बाटी। लड़की के बक्सा तैयार कइ दिहन, दुल्हा के देवे के सामान कुल इकट्ठा कइ दिहन। बाकी अब आड़ो माड़ो अपन गड़ी गए बा। अब हरदी लाग के मेहंदी उहंदी कलिए होइ गए रहा। अब बस उहे बराती के तैयारी बा, आवे का अब का उठे बा। हम तो ई नाते अपने देवरानी के ले आए, नंद के ले आए, ना बहिनी चलत जाओ सब जनी थोड़ा हाथ बटा लीन जा, नाहीं चटकीला बहिनी ये कहिए कि यही बहनाई तनिको पूछवन कि हमर बिटिया के बियाह। हम कहे चलो बहिनी थोड़ा बहुत जौन कुछ हमरे लोग के लायक होई तो उन करब। बिहान हमार बच्चा चली जाई जी, का करी, बड़ा दुखा बा। बताओ केतना दुखी महतारी के ऊपर बा। तो ये सोच लो जीजी, हमार बच्चा इतना हमरे हाथे कलछुल रही, चली जाई, हमरे बिना हम कैसे रहब? इतना धन धर्म तो कुल दियत बाटी, परिवारो देखम तो ठीक ठाक बाटी, भगवान जाने आगे काउ करिहैं। और सुनता है लेकिन दहेज बड़ा लोभी हैं, कुल बड़ा लालची हैं बहिनी। यही नाते जियरा धकर धकर कर बा। कुल चीजिया तो बटोरी के जौन हमार जान लो लाई पूंजी रहा, ये भी एक बियाहे करते कुल धरे रहन और कुल दई दिए बाटी, कुछ नहीं छोड़त है। लेकिन यह जियरा धकर धकर करत बा, वही सुनन कि 5 लाख रुपया बढ़ाए दीहिन, इतना कुल लोभी हैं वही, का बताई हम। जाए बहिनी तो रो ना, लालची हैं तो वही लगे दरिद्र हैं, उन्हन लालची का हैं, जेका वह बिटिया बस पइहैं ना, तर घर बहुर जाए, लेकिन केहू का पता बा, इतना नीक, इतनी सुघर बिटिया बा ई, खवावे पियावे में हर चीज में एकदम करन बा करन, लेकिन का कहे, मनई कदर जाए बादे होई ना। अबहीं तो उनके लोग नाई जानत बाटिन, वही रो ना, रो ना। हमहू तो आपन देख, आपन हम बिटिया नाई विदा किहे, नंदी विदा किहन, बिटिया विदा किहन, हम नाई विदा किहे है। रो ना बहिनी, रोत हो, हमरे बहुत दुख होता, रो ना। ना जीजी, ना रो, ना रो जीजी। काहे इतना दुखी होती हो, बताओ? तू रहबू तो उ नाई परेशान होई? ओका तो दूसरे घरे, दूसरे परिवार मा जाए के मिले के बा, रहे के बा, उ कैसे रही? का करी बहिनी, ई नाते तो देख नाई जात बा, आइ के हलगे कोठरी में बैठी ही नाते तो देखत ही। हमार देवरान कब से मनावत बा कि जी चलो जीजी, लेकिन हमार हिम्मतिया नाई होत। आज 4 दिन होइ गया, मुँह पर हम पानी नाई डारे है। लागत बा एकदम जेरा करे बा, एकदम निकल जाई, लेकिन का करी? ना रो बहिनी चटकीला, ना रो, तनिको भर तू दुख ना हो भाई। इतना तू अगर रोइबू, इतना परेशान होबू, तोहार तबीयत खराब होइ जाई। अब का होए बा भाई, ये तो विधि के विधान है, का तो करही के बा। अरे बिटियवा, बिटियवा के बा जीजी, जी, ये दुखावा बड़ा कुल लोभी बाटिन जीजी। अब बताओ, बारात आवे के बा, 5 लाख रुपया और बढ़ाए दीन। यहाँ 15 लाख पैसे हम दियत रहन, खर्चा बर्चा कुल मिला 20-25 लाख बैठत बा जीजी, और 5 लाख और बढ़ाए दीन। हम कहन भाई चढ़ी बढ़िया रुपया, अब अगर हम नाही करब, उचित नाई बा तो दे दो, तो बिहान के एरिया बा जीजी, लड़किया लई जा तो ये लोग का जनी केतना डिमांड कई देइहैं। इहो तो डेरिया लाग बा, केतना तो हम कर्ज होइ जात है हमा। का करी, एक बेटवा बा, उहो दे जनती हो, इतना नालायक बा। वो एक चवन्नी नाई दिहिस, ओकरे भरोसे रहन कि बियाहे में कुछ मदद करी, लेकिन नाई दिहिस। 1 बीघा खेत बेच दिहे ही में, लेकिन अब का करी, समझ में नाई आवत बा। कवना बेदरदी दहेजवा चलौले, देसवा गर्दा होई जाई। हाँ जी, कवना बेदरदी दहेजवा चलौले, देसवा गर्दा होई जाई। कि हाँ जी, वही रे दहेजवा के कारण बाबा, घर घर करीना कुंवारी। कि हाँ जी, वही रे दहेजवा के कारण बाबा, घर घर करीना कुंवार। कि हाँ जी, जोकिया के जैसन चुसलै समधि राम, तबहूँ न भरै उनके पेटवा। कि हाँ जी, जोकिया के जैसन चुसलै समधि राम, तबहूँ न भरै उनके पेटवा। कि हाँ जी। देने वाले किसी को गरीबी न दे, मौत दे दे मगर बदनसीबी न दे। देने वाला किसी को गरीबी न दे, मौत दे दे मगर बदनसीबी न दे। हाँ बहिनी, तोरे देवरान जेठान तो बहुत दुखित बा। हम का करी, समझ में नाई है, तो हम गाना गाएन कि गजब भगवानी, गजब रीत रिवाज बनावा कि हाँ, चाहे दहेज ना दियो, रुपया ना दियो, तो लड़के वाले ही मेर कथे न भाई। बताओ, बारात नाई है, उनका डिमांड बढ़ गए, और जब दुअरवा देखवा दिया वही है मेर, का करिए दादा। तोहरे लोग यहाँ कोठरिया में का सब जनी भरी बाटी? भला बारात आई के दुआरे के 4 होइ जात बा, और यहाँ, अरे बाप रे, ई काहे रोना धोना यहाँ चालू बा दादा घरा में? अभी विदाई होत बा, काहे रोना धोना इतना चालू बा? चलो जाओ, बारात आवत बा। अरे जानत नाई है, उन्हन दहेज बढ़ाए दीन, चिंता बा बहिनी चटकीला, इतना टेंशन में परेशान बाटी। भाई चुप रहो, जाओ, बारात आए बा, आवे दे, तो लोग स्वागत करे, हम लोग का काव करे, छर्रा फेंके वाली तमाम जनी बाटी, जाओ। अच्छा, ई बात ही बा, ठीक बा, ठीक बा। अच्छा, तोहरे लोगन के समारो न, समझाओ भाई, महतारी हो, महतारी के जीव दूसरे हो तो समझाओ। ना रो जीजी, ना रो, इतना रोवत बाटिउ, तू अहिने से इतना रोए डारती बाटिउ। बिदाई तक में तो तोहार हालत इतना खराब होइ जाई कि हम का भाई, कौने दुखे इतना रोवत बाटिउ भला? सबके बिटिया विदा होत ही ना, काहे इतना रोए डार बाटिउ? का करी बच्ची, अँखिया नाई, आँसू नाई रुकत बा, तनिको रुक नाई बा। यह मना कहत बा, का कह डारी, हाँ मुड़वा पीटी डारी हम आपन। का करी, जौन कुछ लाई पूजी, जेतना आपन गहना किया रहा, कुल इहे जान लो हाथ के चूल्हा धरे है। इतना ही भाई हमार बूढ़ा खानदानी निशानी हो, इहे नाई हम बेच, बाकी आपन गहना गुरिया कुल हम गिरवी दिहे बाटी। और जेतना होए पाए तूर तार के बिटिया के बनवाए दिहन, दमादे कर 2 तोलक सीकड़ बनवाए है। केतना हम अपने हिसाब से, 1 तोलक तो उनका अंगूठी बा, वो हीरा वाली हुआ। हर चीज ज्यादा से ज्यादा देवे के कोशिश करते। उनके नंद के अंगूठी बा, उनके सास के अंगूठी बा, समधी के अंगूठी बा कि हम जब अइहें मड़वा हिलावे समधी के अंगूठी दे देब, हर चीज अपने हिसाब से व्यवस्था किहे, लेकिन तब उनके लोगन के मन नाई भत बा। ठीक बा बहिनी चटकीला, तू दुखी ना हो, परेशान ना हो, जौन होई तौन देखा जाई, सब मिल बांट के कैसो न कैसो हो, परेशान ना हो। का करी, हमरो तो इतनी कमाई हमाई नाई बा, नाई हमें कुछ हाथ लाई देत। हँसी हँसी खिरिया तू खला मोरे बन्ना, बड़ी रे गरीब ससुरारी रे सजनवा, बड़ी रे गरीब ससुरारी रे सजनवा। हँसी हँसी खिरिया तू खैला मोरे बन्ना, बड़ी रे गरीब ससुरारी रे सजनवा। घड़िया जो हुआ ते उहउ बापा दियते, अरे तनिको ना सोचलो गरीबी रे सजनवा, अरे तनिको ना सोचलो गरीबी रे सजनवा। घड़िया जो हुआ ते उहउ पापा दियते, अरे तनिको न सोचलो गरीबी रे सजनवा, तनिको न सोचलो गरीबी रे सजनवा। अच्छा बहिनी चटकीला, अब तू रोई बंद कइ देउ, हम नीक तनिको भाई ना लागत बा बहिनी, ना कौनो हँसी, ना खुशी, ना कौनो माहौल, पूरा इतना गमगीन माहौल चलत बा कि नीक ना लागत बा कि बिटिया के बियाह होत बा, कि इतना तू रोए डारती बाटिउ, इतना रोए डारती बाटिउ कि हम तो देख के परेशान होइ गएन तुहें। अब बताओ, इतना माहौल ऐसन कबो, अब बताओ, बिटिया जान पे ओकरे मन बा कितना के तो वही हूँ। हाँ, का चाहती बाटी? बैठ के वो रोवे दिन रात। का करी जीजी, ठीक बा जीजी, अब नाई रोइब, नाई जीजी, अब का करी, मना नाई मानत तो का करी, अगर कहूँ फिर मांग लेंगे तो का करब जीजी, इहे चिंता बा है भाई, आते परेशान है यार, उनका बाप जौन है लागत बा उन्हें कि कुछ हो जाई, जौन मेर उनका घबराहट परेशानी बढ़ा बा, का करी, कुली ओर से तो चिंतवा में बा। सबके सामनवा तो हम रोए गाए नाई सकी, तो के बाटी तनिका रोए गाए लेत ही मनो हल्का होइत बा। देखो मनई अस बैठो, चिंता ना करो, बिटिया है बिल्कुल हो जात है, थोड़ा बहुत तो चलत भाई, लेकिन का करबू, आजकल दहेज के लोभी लोग बहुत बाटी, इहे सोचत हिन कि बिटिया वाले केतना दे दिए उनका पेट नाई भरत। लेकिन का करबू बहिनी, इहे परंपरा चली आए बा, इहे रिवाज बा बस। अब धीरे धीरे होई बंद, अब धीरे धीरे सब पढ़ा लिखा लड़के बचावत है, धीरे धीरे पढ़ा लिखा परिवार थे न, थोड़ा फर्क पड़ी, लेकिन ये वही तो है ये बा भाई, का कीन। नमस्कार भैया बाबू लोग, हमरे वीडियो के ज्यादा से ज्यादा प्यार दुलार बनाए रहो। बहुत बहुत धन्यवाद सबके। नमस्कार।